बियाह करे क होय, 5 लाख रुपया और एक ब्रीजा गाड़ी, जाना? समधी देखा, ऐसन काम जिन करा, बहुत बदनामी होई, पूरा नात बात तो बहुत सब जान गे बाटे, हमरे बिटिया के बियाह पर गे बाटे। एक काम कर भाई, तू जा, जाना, जा। नाहीं समधी भाई। अरे यार, गोड़े गिरे काम ना चले, उठा यार। जात है लड़किया देखे, अब माई हमरे नाहीं देखात बाटे, जाए के गोड़ ओड़ धइ के आशीर्वाद ले ले, देखी त माई कहाँ बाटे। माई। हाँ। पलागे। खुश रहा। हम कहे जात बाटी ने, हाँ। उहे बिटियो बिदे लड़के देखे, जवन फोटोइये ले आए रहे, हाँ। आए रहे। हाँ। तो फोटोइये सब पास ही बे। हाँ, पास। हम कहे जाए, अब रच बातचीत कइ आई, भाई देनी लेनी कितना देही, लेइहे देइहे। तो उहे बिदे जात रहे माई ने, आशीर्वाद बढ़िया से दे, जौने शादी तय होइ जाए, नाहीं देख कम से कम बीसों लड़के देख भे, कतौ शादी सेट नाहीं भई। हाँ, तो सेट नाहीं भई है, जा देख लिहे, और उ जिन किहे, दहेजे ओहेजे बिना जिन करे। दहेज जौन लागे, खेत बारी बेच के, उ बेच के बियाह बिटिया कइ दे, जाने। अरे माई, तहूँ है खेत बारी बेच के बिटिया के बियाह करी। तब का करो, ऐसे बिटिया परी रहे। अच्छा, हम जात है माई, तहूँ बटोर टोर ले जाने। हाँ, जा बटोर ले। आशीर्वाद बढ़िया से दिहे माई। जय शीतला माई, जय शीतला माई, जय शीतला माई। जात है शीतला माई, हमरे बिटिया के बियाह जौने तय होइ जाए, बहुत परेशान है महतारी। नमस्ते, नमस्ते, बैठे भैया, बैठे। और सब ठीक बा? ठीक बा, लड़कियो के मामा जानता, मतलब हमरे सार फोन के रहन सबेरवा, कहाँ एक जने यहीं देखा है लड़कियो के हमरे। असल बात, ओनही से बतिये चितिये भई रही। अच्छा। वही आप फोटोइये ना भेजे रहा लड़कियो के? हाँ भाई, भेजत रहे। असल बात, लड़कियो के फोटोइये हमरे पूरा परिवार के पास बा जाना, हमरे लड़कियो के पास बाटे। अरे भाई, सोना इस लड़कियो पे हमार पास न रहे। अरे राम देव मार काट सकत हमरे लड़के पे। भाई, लड़के तो नंबर एक बटवे की है, एक नाते हम कहे भैया ना कि चली भाई, देनी लेनी तय कइ लेई। जैसे हमरे तोहरे बीच में जवन देनी लेनी रहा, देखा क्लियर रहा है। भाई, दे ले वाली कौन बात बा, कुल देखता ही है, जैसन बा कंडीशन भाई, वही हिसाब से बा अपन। अरे, तब कुछ मांग जांच? नाहीं भाई, देखा, मांग जांच कुछ हमार बा ना, जवन देखत तोरे रहे, अपन दे दिए, हमें मांगे जांचे के ना दिया। देखा भाई, जवन हम अब तोहरे सार के फोन के एक चला चला सथवा, तो व्यस्त रहन, कहा भैया तू चला जा अपन बातचीत कइ अरे आवा, भाई, वो कुछ देखा, बाहरियो काम व्यस्त रहत हैं, कुछ सराजम हमरे व्यस्त के रहत हैं ना, ऐसे। परिवार के साथ है। देखा, हमें जवन देख बाटे, हम तोहे बताए देत बाटे भैया जाना, ताकि बीच में बियान हमरे तोरे तू तू मैं मैं ना हो ना, ऐसे कौनो बात ना हो पाए। देखा, 5521 रुपये हम देखा, बरच्छा तिलक दुनू देव मिले आए थे। चला, ठीक भाई। और देखा, हीरो साइकिल दे दी भाई। हाँ भाई, सही, चला, कौनो दिक्कत ना है। और देखा, चैन अंगूठी न दे पाओ, और एक सोनाटा घड़ी दे दे भाई। चला भाई, न देबा तबो चले, अब तोहार खुशी भाई, दे देबा, कौनो बात ना है। देखा भैया, इहे इतना सामान देबै, और एक जाल तोहरे बरातिन के चाँप के सेवा करब, सेवा में रच्चो कमी। जहाँ भाई सेवा वेवा होत रहे, देख काम बड़ी इज्जत बा हमार, ऐसन करे, लेन देन होते रहे। पहले एक काम कर, पानी पिए। ए डंगरा, डंगरा रे, पानी लेके आओ तो है। ना समझत बाटा, देखा कुल खरखर रहा था ना। धर, ला बाबू। धर, धर। हाँ भाई, देखा जौन बातचीत रहा है, खरखरा, अब तो हमार सार रिश्ता पक्का ही बा। हाँ भाई, एकदम पक्का बाटे। ए बाबू। हाँ? आई का तरह कोहरिया आवा। का, चल। आवा। का भरे डंगरा? ये क्या है बाबू? जवन बतिये करत हा ना, अबे हम जानत पढ़त है लखनऊ, बियाह उआह अबे करब ना, जब नौकरी पाइब तब बियाह करब, रच के दबदबा रहे। ससुर, देखत हा कुल हाल, घरे दुआरे कंडीशन देखत हा, और कैसो तोहरे गाँड़ी हरदी लग जात है, ये बहुत बा। हम देखा बा, लेकिन बियाह अबे न करब। चुप ससुर, बियाह न करिए, गाँड़ी हरदी न लागे। ये जान लखनऊ पढ़त हा ना, यही से आइ जात हन देखुआर तोहार, और तू ऐसे तोहरे गाँड़ी हरदी लागे वाला ना रहे। तो हम सोचे नौकरिये पाए के बाद बियाहवा करे। हाँ, जब नौकरी ससुर बियाहवा कइ लेबा, सही रे नौकरिये सोकरिये आपन पढ़बा लिखबा, पावत रहबा, जाना। चला ठीक तब। और देख, जब बात वोत करत रहे, बीचे में काटा जिन करा कर। तो हम कहे बता दे कि बियाह ना करवाइए रहे। हाँ, देखा बाद में कैसे करत रहे ना, बैठे रहे, अब अकेले भी बैठे होइहैं। चल एक काम कर। चला। का भैया? ए, पनिया ना पिए राजू, पी ले होता। अरे राजू, रुको भैया ना, पानी पी जाए जाना समधी भैया। अब देखा बिटिये घरे पानी ना पियात है, अब बिटिये घरे पानी न पिए, और देखा हमार तोहार रिश्ता मंजूर होइ के बाटे, एक नाते अब हमें इजाजत, हम चलब घरे। चला भाई, पनिया ना पिए तो कुल भाई बात अलग है, लेकिन भाई देखा इतना गर्मी पड़त, एका कुल देखबा त कैसे काम चले? अरे नाई भाई, ये चल के हम पी ले। अच्छा चलते समधी भाई जाना। चला भाई, हमहू तैयारी वैयारी करी हो। एक काम करी, एक है रख दे गुड़ो सुड़ो ना आए थे, अब है माछी फाछी लागे। पनिया लियउते न पतोहिया, पियास लाग बा, कब से आवा करे, का जनी के है, हट गइन, पनिया नाय देही। का माई? का भाई? माई रे। का? बिटिया के बियाह तय होई गे। चला भाई, ये देनी लेनी जवन रहा ना, कुल तय तमान होई गे बाटे। हाँ। ओकरे बाद उनकर लड़के ग बाटे लखनऊ। अच्छे। हाँ, तो कहाँ भैया, वही लखनऊ से आ जाए तब तिलक बरेच्छा हाँ, तब का, बिना लड़के देखे काम कर माई रे। का? खाए हुए? हाँ, नहाने खाए तब बैठी। पानी मांगत रहे? हाँ, पानी मांगत रहे, का जानी कुछ करत घर में, का हुए, कुछ अच्छा, एक काम करना। हाँ। हम जाए रहे गोरू ओरू देखे आई, गोरू टार दे, टारा बाटन कि नाहीं? डार कोर ओर खियावा बा, टारे हैं ये के मैं ये टारे ना। अच्छा, ठीक, जा तब पानी पी ले, हम जाए देखे आए गोरू त। जा। समधी भैया। के भैया, चीन्हत ना है? अरे हम समधी, समधी, नमस्ते। यार के समधी? यार हम चीन्हत ना है भाई। यार समधी उमधी कहाँ से हम होइ गए तोहार? अरे यार भाई, एक महीने पहले तोहरे लड़कवा से हमरे लड़की के शादी तय भई है। नाहीं भाई, देखा शादी उदी हुई। अरे हम कहे समधी भाई ने, हम सुने हैं कि लड़कवा नौकरी पाइ गए, त हम कहे चली मुँह मीठे कराए आई, बधाई देत आई। हाँ। और हमरे लड़किए के भाग खुल गया। लड़की के तोरे भाग खुल गया? अरे राजू, पढ़ाए लिखाए हम, पैसे हम खर्च के, तोरे लड़की से हमरे बेटे के भाग खुल गया, तोरे लड़की के भाग खुल गया। अरे गोड़ी होत है ना, कभो कभो जब लड़की लड़के के भाग मिलत है ना, तो गोड़ी होत है। पढ़ावे लिखाए हम इतना, कुल हम के खर्च पैसे कौड़ी लखनऊ तक पढ़ाए लिखाए हम, इनकर बिटियो से हमरे बेटे के बियाह पर गए, भाग खुल गए। अरे केस का था समधी भाई, अबे एक ही महीने ना बीते बाटे, बियाह तय भा है। बियाह करे खोई 5 लाख रुपये और एक ब्रीजिया गाड़ी, जाना है? नाहीं देखा समधी भाई, ऐसे नहीं करा। और हम चैन, अंगूठी, कुल सामान देखो तब भाई देखा बियाह होए। देखा समधी भाई, हम एक नाते देनी लेनी पहले तय कइ लिहे रहे, ओकरे बाद तब तो तू कहत रहा जैसे तोहार मन कहे वैसे भाई ये मान ला। और अब तोहार लड़के नौकरी पाइ गए तब तू ऐसे कहत हम चीन्हत ना है, ये आओ हो भैया, हम हाथ जोड़ते देखा समधी यार, भाई। रोए का काम है, इन्हें चले भाई, देखा हम अपने बेटवा के बियाह हम देखा दूसरे दरी करे चलत है, लड़की जौन है डॉक्टर है, भाई देखा जैसन रहब वैसे बियाह करब ना। नाहीं भाई समधी, देखा ऐसन काम जिन करा, बहुत बदनामी होए, पूरा नात बात तू बहुत सब जान के बाटे, हमरे बिटिया के बियाह पर ये बाटे। एक काम कर भाई, तू जा, जा ना, जा। नाहीं समधी भाई। अरे यार, गोड़े गिरे काम ना चले, उठा यार। नाहीं, हम हाथ जोड़ते हैं समधी भाई, ऐसे जिन करा। देखा, हम देखा भाई बियाह ना कइ पाएब, रो गावा जिन, जा, जा ना, जा। जा, समधी भाई, ऐसन जिन करा। अरे, अन्ना करा बियाह, बस, जा तू। बियाह मत करिहे। अब अपने बेटवा के बियाह करब ऐसे तरे, जइये ओहरक पार्टी खूब जबर रहा है, हमसे पीछे रहा है, इनसे चलते है बियाह करे हम। काम करी, चली, चाय वाय पी ले। बतावा, जब ले बेटवा नौकरी नाहीं पाए रहा, तब ले कहेन भाई के जैसे कहबो वैसे बियाह कइ लेबो। आज इनकर बेटवा नौकरी पाए के हमें दूर दूर आग भगावत बाटन। जा तोका भगवान माफ करिए, हम तो जात है लड़की के बाप है, कैसे कैसे। एक तो सरवा जब भगवान बरसिए आनी तूफान होवे, तब जान लेकर कतौ ओहर से कोना उड़ रहे, कतौ ओहर से उड़ रहे, कुल ओरौनी जौन है झरि जात बा। अब एकर सारे पूरे एकदम उजाड़ बहाइन देबे। अब तो बेटवा नौकरी पाए के बंगला ए बने। बाबू। हाँ? बात है बाबू। हाँ? कि जहाँ हमार सदिया सेट कर रहा, जौन आए रहे हैं, हाँ। वो अपने खेत जाते रहन, एक्सीडेंट होई, मर गए। कैसे तोका पता चला रे? मामा फोन के वहन बताएन हमें। अरे यार, बहुत बड़ा पाप कइ दे हम। बतावा, बेचारा इतना जान ल कष्ट में रहा ना, इतना जान ल अपने बिटिया बियाह करे खातिर परेशान रहा ना, लेकिन हम नहिया दे शादी और इतना हमरे गोड़े तक गिर गए अपने बिटिया बियाह करे के नाते गिड़गिड़ियान इतना, लेकिन हम समझ नहीं आ पाए। बेचारे के एक्सीडेंट होइ गयो, मर गयो। अब एकर पश्चाताप हमें करे के पड़े जरूर। अब एक काम कर, हम जात ही डंगरा ओकरे घरे जाने। ठीक बा। हम चले देख। जान ला, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। बिटिया के बाप इतना गरीब और इतना मजबूर रहा बेचारा, हमें शादी कइ लेके चाहत रहा, लेकिन का करबा, हमहू बेटवा हमार नौकरी पाए, हमहू पैसे घमंड हमरा अंदर होइ गए, लेकिन अब हमें आज पता चला, अब एकर पश्चाताप हम करब जरूर। अब जात है हम ओकरे घरे। पलागी महतारी। चिन्हत नाई है भैया, तो कहा। अरे महतारी, उहे जौन तोर नतनी सदी नाई परे, हमरे लड़को से परी रहे, ओकर बाप है हम। वो तो भैया आवत रहे, लड़के मर गए तोहरे हियाँ से। हाँ महतारी, ऐसन बना, तू चिंता जिन ला, जैसे तोहार नातिन रही, हमरो बिटिया है उ। और जान ला, बियाह होए, वही डेथ होए, एहरो खर्चा, ओहरो खर्चा, टोटल खर्चा हम देखब, एको परसेंट के टेंशन जिन ला तू, जानू। ऐसन बा, हम चलत है, और बियाह वही डेथ होए। महतारी हो, रच के देखा, तू टेंशन जिन ला, रोवा गाऊ जिन, और देखा, जिम्मेदारी कुल हमार बा। ऐसन बा, हम चलत है।